क्या ये लुकान है? ये गेहूं काटे तो क्या है लुकान बैठा है? पेटिया में जमा काम का घुसा। हाँ भैया, हम थक गए रहना, हम सो गए रहना। तो एकदम कुंभकर्ण गेहूं काट के, जैसे हम नाहीं थकी रहे, लेकिन हम नाहीं ढकेले रहे। हम गिर गएन कि नाहीं? सोइ जाबे जैसे कुंभकर्ण से एकदम चोटाइ गएन। तो ये देखो। और रोते हो, हमहू सोई। और रोते हो, हमें गिराइ दियो कि नाहीं? बताओ हाल, 7 बजे ससुरे गइन खेते में, ओकरे बाद में 9 बजे चला आइन, 4 बज गए, सारे अबहीं तक सोवत हैं। ई नाई कि मने कौनो और काम देखे एक बार। ए अमितवा, अमितवा, देखो सरऊ के केस भैंसा यस बुबुआत है नहीं है। उठ सारे, नहीं के बताओ, दुनिया गेहूं के काट होत बा, एका सारे का उहाई सूझा बा। भी नहीं है, गया है, ओकरे बाद में वहाँ तुरंत भाग गया है, वो ना, अब का बताई एकर ससुरे का। ए अमितवा, उठ। No, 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 no. अरे भैया, हम जानी हुआ है। अरे, सोनुआ कहाँ गए? सोनुआ? यहीं सूता रहा भैया, यहीं बिछाए रहा। हम कहे नहीं सोए, देर ना हो, चले खाए। हाँ। देखो, वहीं कहूँ होई। कहूँ तो ससुरा बिलगाते ना, ना तो तक्षक तरे कहूँ नजर आवत बाटे। कहाँ हेरे जाई ससुरे का हम? पेटी, हाँ, देख तो तनिका कहूँ हो तो नाहीं कहूँ कोनियान बा। हे भैया, देखो ये छोटू यार, तो ठीक तरह कान पाओ। हाँ भाई, ये ससुरा यहाँ पे घुस रहा है। निकल, निकल, बाहर निकल, निकल, निकल। क्या ये लुकान है? ये गेहूं काटे तो क्या है ये लुकान बैठा है? पेटिया में जमा काम का घुस रहा है। भैया, हम थक गए रहना, हम सो गए रहना। ससुरा, करिए ससुरा, कहीं कोनो का भाई इंडियन स्पेशल अब ओकरा मिल जा, तब हम श्याम बाबा बुलाओ पर, ओकरे बाद में पता वो कहाँ ले जाए पर हम ही जाने। अरे ससुर जाए तो कोनो का, उठ, उठ, चल, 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 सुता रहे नहीं। चल, चल, सुता है, चल, सुता है। दुनिया माधव माधव काम करत बा, ये ससुर ओने जाई दुकान है। चल, फिर हम जात बा। तो चल, हम देख, अब मार ना पर। नीचे। भौजी, कटबो तबै काटा। चलो, हमार पटीदार तो बनी गए हो। हाँ। तो तेल कटा करा, नीक लागत है लेकिन। नहीं, हम काटा बाटा नहीं, हम अच्छी तरह बस तोहरे कुछ बिलगात नहीं, बस खाली जौन भैया कही दिए, एक दिन तोहरे बिलगाई। ए भौजी, काटो नहीं तो हम चला जाब घरे। साला काट के गिराए दी। सारे हम काटत काटत मार दे। जो भी कोई नखरा हम नहीं करे कोई, तब ना काटे के ना पड़े। No, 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 no. देख तो का होइ गया? ए, भैया। ए, ये तो बेहोश है, घाम लाग गया, लागत है। ए, जा, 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 पानी ले आ, तो पानी ले, दौड़ के पानी ला, पानी ला, एक दो कर दी, मुँह मारी तो अब होश आई जाई। ए, उठ रे। नखरा तो ना स्टार्ट है बा। पनियो बहिन लाव बड़ा दिया, जल्दी ला रे, अब बहिन पहुँचबे नहीं की। रुक जा, एक काम करी, तब तक चाय ठंडवाई दी हम। No, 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 no. अरे सारे, ये क्या करते हैं? नखड़ा बनाए रहे, नखड़ा, नखड़ा बनाए। चल, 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 चल। ए, रहे दो, पानी ना ला, भाग गया, होसाई गया। नखड़ा सारी नहीं बनाए। अरे, कुछ नहीं भौजी, ऐसे अरे, होसाई चक्कर आई गया, चक्कर आई गया। चक्कर आई गया। तो जैसे, बेहोश हो गए रहे। अरे, जैसे प्रेशरवा परा पनिया के, तैसे उठा। तो पानी कहाँ मिल गया है? अरे, काट भौजी, ते काट, काट, ते काट, काट। काट अबकी। साला बहुत मेहनत करे के बता, जुगड़वा नहीं लाग। अबकी दूसर नखड़ा करब, अबकी नखड़ा करब, तब देखबे कि हम पकड़ ले गई हैं। एक वो सारे 1 बीघा कटाए जा रही हैं। ए भैया, का हो? अब का हो? ए भौजी, सुनो। का? देखो, 1 बीघा कट गया है, ये बचा हुआ आधा, ठीक बा? हाँ। अगर तुहू भौजी काट देबो खेतवा, तो तुहू 500 दिए, बेनहू 500 दिए। हाँ? हाँ, 500? हाँ, 500 दिए भौजी तुहू का, और तुहू 500 दिए, अगर तू भौजी काट देबो ना, तो काटो, यहीं बैठा थे, तुरंत 500-500 रुपया दिए। ला, ला। काट दो, तुरंत ही दिए यार। और ना दिए तो तै नौटंकी बाज है। बा भैया देखो, ये पैसा ना दे घरे धई के आ रहे हैं ना, तो देखो 500 रुपया बा। चलो, यहाँ 500 बा और यहाँ 500 बा। हाँ, तो ठीक से। हाँ, हाँ, तो काटो और तुम्हें 500-500 दे। तै आराम कर, अब देख भैया का पहले मतलब काट के। हाँ। खत्म हो गया। चल देखी, चल देखी, सोवत नहीं बा। बाप रे बाप, ई तो यहाँ पूरा खेतवे काट डारी। हाँ, तो यदि 500-500 का है। जगावे तो मजा आ गया तो। हाँ भौजी, बटोर लो, बटोर लो एकदम। अरे सोनुआ। हाँ भैया। गेहूं को काट भाई कि नहीं? अरे देखो भैया, एकदम कट गया। देखो भैया, भौजी का ना हाँ, मेहनत करे हैं, एकदम कट गया भैया गेहूं। चल ठीक। और एक काम बताओ कि वो भूखी रही, 500 का दिए, और उसे कहे रहन कि 500 का दे दिए, जाई बाजारे से कुल तरकारी ले आई, दिए पैसवा कि नहीं? हाँ भैया, 500 भौजी के दे दिए, 500 भैया के दे दिए। अच्छा, दे दिए? हाँ, दे दिए रे भैया। 500-500 दिए से। तू ही दे रहे भैया 500, ये हमारे लोग का। तब और क्यों दूसर तोरे ई तो चूतिया बनाई दी। वो का? हमारे लोग के 500-500 गेहूं कटाई दी है। ये शकुन लेके आपन खेत हो, वहाँ कौनो अरे मजदूरी नहीं भैया, ये कहिस कि तोहरे लोग 500-500 तोहरे दोनों जने दे देब, हाँ। पूरा खेतवा काट डालो। हमारे लोग सबसे ससिए नहीं लिहे, काट, काट, काट। अरे भैया, कम चोरवा। भैया, गेहुआ कटा ना, गेहुआ कटा। गेहुआ कटा, लेकिन तो तू हमारे पैसा अधवा जा रहे हो, हमारे पैसा, अधवा जा रहे हो, नहीं तो।